का यार कोहड़ा जीजा, जैसे तोहर नाम है, वैसे ढंग लू गया तू। यार, तोका मजाक में लागा हूँ, जी पर उठावे, उठावे ना, हमका मजाक सुन। उठावा तही। यार, मौसम बड़ा मस्त बा। आज जीजा उपवास है, चला दुआरो उआरो साफ कइ लेई, नाहीं त कहीं इनकर दुआरो गन्हात रहा, छोट भरे खावे नाहीं बाटे। साफ कइ लेई यार, कुर्सी उर्सी लगाई देई। अरे यार, स्टूलो भुलाइ गए हम तो। अब आवे तब पानी वानी लेके आई। चली यार, बहुत दिन होइ गए बा ससुरारी घूमे। चली आज घूम ही आई। नहीं, नहीं यार, हम ससुरारी घूमे नहीं जाब। एक बार गए रहे यार, 2-3 साल पहले के बात होइ गए, गए रहे, उखुड़ चोरी करत पकड़ा गए रहे। बहुत बेइज्जती हमार भई रहे यार, गाँव हमें सब चीज में सब बेइज्जती हमार कर रहे हैं। नहीं, नहीं यार, वो आज कई साल बात होइ गई, 2-3 साल बात होइ गए, सब भूल गए ही। इतना कि अब दिल पे जाए दे, चली अब। चली यार, अब मैं बेइज्जती कौन करें? हे भगवान, अब क्यों हमें बेइज्जती से बचा रहे हैं? यार जीजा कहे रहे 8-9 बजे तक चलाऊ यार, 12-1 बजे तो अभी तक आए नाहीं। रुको, फोन लगाई कोहड़ा जीजे के। यार ससुरन प्रधान के है नहीं, यहाँ बनवाने आ 500 तो। यार के फोन आ देखी। अरे नेनुआ साले साहब। हेलो जीजे, कहाँ पहुँचे? हाँ, हाँ, बस, बस, बस। वही तोहरे बगिये के लगे पहुँचे बाटी, बगिये के लगे। हाँ, जल्दी से आवा लेकिन। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, जल्दी पहुँचे वाला बाटी। ठीक बा। का यार कोहड़ा जीजा, जैसे तोहर नाम है, वैसे ढंग लू गया तू। यार, तोका मजाक में लागा हूँ, जी पर उठावे, उठावे ना, हमका मजाक सुन। उठावा तही। अबे। हटा कहीं के। नमस्ते जीजी। गर्भवती हो। का यार जीजा, तू हमेशा मजाक करे के मूड में रहत है। यार, मजाक मूड में ना बाटी, जैसे सब कहते हैं, हम कहते ही ने। ओका सब ऐसे ना कहते हैं। तो कैसे कहते हैं? ओका कहते हैं दीर्घ आयु हुआ, लंबे समय तक जिए। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है। आओ बैठिए। कोहड़ा जीजे बैठे, हम पानी लेके आवत हैं। ठीक है, ठीक है। जा कोहड़ा जीजे पानी पिए। के सर परेशान हो लिया गया यार, पानी लेता हो लिया गया। No, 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 no. लेता पिए पानी है हम। यार तू तो कहा था किस लेता आया। हाँ, रखा यार। रखा यार। ले पिए। का ओका लखा था? लखा था परदेसी गुड़ है कि देसी गुड़ है? जौन पावता खाए ससुरारी में। पिए ना तो वहीं लेके चला जा। यार जीजी, एक बात बताई, अबे तक तू सुधरे ना है। का भबे? जब हम फोनवा लगा रहे तो उनके बगिये के लगा काऊ करते रहा तू? जब तू फोनवा लगा रहे, उनके बगिये के लगा हम पहुंचे रहे, ठीक है, साइकिल लेके। अच्छा, हम सोची पहले के नहीं, फिर हाथ साफ करे ले गए। अब कहा जीजे, कोहड़ा जीजे, जौन कहा खूब नहाए वहाए के आई गई हम, वहाँ का कहत रहे। कहते हो साले साहब, जौन यार तू तहनो ऐसन कहत रहे ना कि हम सबकन चोरी कर दू करीत ना, ऐसन जिन कहे आज से बाद। उ का करे? हम सुधर गए बाटी, ठीक है, अब ना चोरी के काम करीत। उ 2-3 साल के बात होई यार, ऐसन कहबे। ठीक हुआ था। जीजे यार, तू कुछ खाओ पिए के ना ले आया? यार, का बात रही हो कि दुकानिये बंद रही ने, वैसे कुछ ना लाए हम। यार, अबे हम गए रहे दुकान, दुकान खुली रही। असल में हमरे नजर में बंद रही, हम लखे ना दुकानिये के ना। लख लेते जैसे हुआ का तो जर गया तो दुकानिये ना। यार, गुस्सा का भाई, का हाल है? अरे बैगन भाई, सब ठीक हो, बैठे। और का चलता है? बस ये हवा चलत बा। साले साहब, कहत ही, उ तो यार मनइयो वही है, जेकरे खेतवा में उखड़िए बोआ रहा ना, चोरी करे रहे उखड़िए, और हमें चोरी करे देख ले रहा। वहाँ पूरे गांव में बेइज्जती कर दे रहा यार। एक काम कर, मुंह में तौलिया ढाका, बाकी देखते हैं। अबकी हम बच गया यार, बच गया अबकी, हे भगवान मनावत है कि हम बेइज्जती ना कर पावे। अगली जाए आया ना, पंडित से पूछ के और मिठाई लेके आना, फिर आई। ठीक बा, दुकान उकान देख के आया। और फिर पंडित से मुहूर्त निकलवा के आओ ससुरारी। हाँ, ठीक है। आपसे मतलब है यार। हे नहीं, नहीं यार, रहन कहा था, दुकान नहीं खुल रही, का मिठाई ले। कहते ही आवा। हाँ? वो बगलिए के है, चेहरो कुछ पहचाने से लागत बा यार। ये हमार जीजे हैं। कौन जीजे? वो कोहड़ा जीजे। कब आए नहीं? अरे आए 2 घंटा के लगभग होइ गए। यार, वो जीजे न हो, जौन हमारे उखड़ी चुराए रहे हैं। यार, उखड़िए नहीं चुराए रहे, लेकिन कुछ बताया जिन भाई। अगली बार से यार, नहीं है। असल में ना, अबकी यार को देख नहीं पा रहे हैं उनका। तो अबकी सब चेहरों के दिखाई दी, चिन्ह ले सब। अरे यार भाई, हमार जीजा है ना, काम जिन करा तू, ना हमरो बड़ी बदनामी होए, जानते हैं? हाँ। और सब ठीक हो घरे ओरे? हाँ, घरे सब ठीक बा यार। तो चलते नहीं नौ साले, चलते ही। चला। चला। गोड़ लागत है जीजी। गर्भवती हो। अबे सब घर है ना? भाई, भाई, दीर्घायु, दीर्घायु, दीर्घायु। दीर्घायु, हाँ, जा। चलते हैं, नमस्ते। नमस्ते। बेइज्जती से बच के यार। तो जीजी, ये बुलेटिया साइड का हो? हाँ, यहीं घुसुर गए रहने यार, लेके। मतलब कुछ जाए। अरे, आराम से, आराम से। ठीक है, ठीक है।